इतने मनई कहे वाले बहुत कुछ कहे लागत है। कौने मुँहे जाके? कौने मुँहे मतलब? अरे मतलब का वहीं केउ कह दे, कहो यहीं परा है ससुरारी में। कहत ही मेहमान का झूठ, बेटियो, कमाए का जाए, मगर दिक्कत हो, तब तो कहती हो नहीं है, सब तोरे, तब को काहे पगलान है? और का? नहीं, एक काम करा। हाँ। आँख खुलाए हैं, जितना पैसा लाग हो उनका साढ़ू को दे। वहीं कहीं करा मन से धुआई वाली। ये आटा, जो पॉइंट पे आउब्या, तुरंत पाई। ना? अच्छा। हाँ। जरा फोड़ डालू अम्मा। हाँ भैया, डाल। अच्छा, कुछ खाऊ वाऊ? हाँ, खाए। ज्यादा बे करेर चीज जिन खाऊ। नाही, दाल ओल रही है, उनकी जाई खाए। हाँ, तो ठीक है। अब तो ना गड़त उड़त तो ना है ना? नाही, उतना नाही गड़त, यह रह रह। अरे, अबे उतनी तुनी यहाँ, उतना जोन पे कहे यहाँ ना, 8 रोज बाद दिखावे कहे यहाँ। तो 8 रोज बाद दिखाई दे तब, लेकिन चश्मा जिन उतारू, बस यह जान लिया। नहीं उतारी। काहे से घाम लागे ना, तो चश्मा असर करे, काहे से खोलाई आँख ही है, लेंस परा है। चल ठीक है, तुम देख ली हम घरा। जा। है। राम राम। राम राम है। का हाल बा घरे का? बढ़िया, का बा, आँखिया का आराम है? हाँ, आराम बा बेटो। खोलवाइन पर आखिर, हाँ? हाँ। का भा, केहू देखे उखे वाले ना आया है, रिश्तेदार? नहीं, अब केहू नहीं है। का भा, बीचे वाली जौन बुआ रही, वो तो देखावे ना वो करे। कहो ना हाली अउती। अरे तो दुखे होत हम ना अउती। नहीं। फोन ओन करती ना? कबहु कबार कइ देत ही। बोलाए ले की? का बोलाई, एक जनी यहाँ अपन करत धरत यहाँ, दवाई अपन ले आवत यहाँ, जो उनका सबका नाय समझ परत कि जाई माई के देखी आई, तो का बताई? कहत ही खर्चा लाग होई मजे का। अरे खर्चा तो लगबे करत भाई। रखे रहू पैसवा? नाही करत हैं और रखे रहे हैं। हाँ, कहत ही? हाँ। लिख दे है का इनका? नाही बेटवा, हम अब लिखे केहू को नाही ने। तो नहु सबको बोलाए ले ना लिखे है, सब करें का? जब उनका सबको ना समझ पड़ता है, नाही आवत यहाँ, तो हम का करी? हाँ। लिखे ना आया फिर, हाँ? नाही, हम लिखे उखे नाही। लिखबो अब जिन करू। नाही, ये साली ना लिखब। चली फिर? हाँ, चलो भैया, करे कहाँ समय। जाए, अब देखात ना है। होइए कतौ टहले बूते में। हाँ। का जानी कहाँ गए ना आए, नहीं हमरे समझ में ना आवत है। घूमे निकर जात हिन, घरे आवेन के नहीं मन कहत है। कहित है बहुत घूमा जिन करा करना। मुला इनका के समझावे, समझाओ, समझाओ तो हम हो गए ही थक। का बा तू बरबरात ये है? हैं? जौन इहे घूमत रहत हैं। आ का करी? काम धंधा अपन हेरत ही और का करी? तोहका चौबीसे घंटा ये काम हेरत रहत है। कहत ही हो? हाँ। हमरे माई ना आँख खुलाए हैं। तो हम का करी? अरे हैं? देखे जाए के चाही और का करबे हम? अरे हाँ तो तोरे जीजा, तोरे दीदी देखते नहीं, हम का करे जाई? अरे तो का हम तू बिटिया दमाद न वही का? नाही। ई कैसे बोलत है? अरे पूरा ले तो लेहे हैं, का दिक्कत यह है? 3 बीघा खेत ले लेहे हैं, घर दुआर ले लेहे हैं, देख रेख करते नहीं। हे याद है? हे देख। याद आई नहीं, पहले ही बतावा। हे देखा, वो कुछ ले ना लेहे अबे, सेवा पानी करता है, उनके पास समय है, तो का अब आँख खुलाए हैं, देखे जाए, कहते तोरे देखे जाए के नहीं समय है। तोहका बे याद ना है ना, 50,000 रुपये मांगे रहे तोरे जीजा से कि दे दें, जौन अटे तहीं के आई है, बनवाए ली सरिया, लेकिन देहन नहीं। देहे होतेन तो दो चार ठे गायन जिया ले होत, कम से कम दूधन के धंधा हमार चलता है, लेकिन के कहा है? तू तो तनी तनी बात लेके चलत है, जब ना रहा होए तो ना देहेन। हमका ना जाए के, तोका जाए के, जा, ठीक है? अच्छा चला तो भाई ना जाए के है, बतावत है कहानी। मतलब पहले से तैयारी बने ले आए। अब महतारी यही आँख खुलाए हैं, अब जाए तो परबे करे। अब भाई छोटको जनिक लगे बहनियों को फोन कहे रहे। हाँ। कहिन कि अम्मा तो आँख खुलाए हैं। तो हमके एक जने गाँव घूमे आवे तो कही। अरे आँख खुलाए हैं तो ठीक होइए, परेशान ना हुआ, ओमन कौन बड़ी बात यह है? हे देखा बुढ़ापा हमार महतारी है, तू कहानी कितना कठोर है दूसरे के लड़के होई के, हमार तो जीव नहीं लागत है। तोहार जीव ऐसे न लागे, तोहार जीव पता नहीं के साथे। चला देखिए वो तो हम तैयार हो बैठी है कब से। केस के नहीं है, अबे ताही जौन अटे कुछ नहीं, एका एक प्लानिंग कर दिया, जौन चलबे करा, चलबे करा। चला। तनी तनी बात लेके ना चले हो। तैयार हो गया है। आ, तैयार हो बैठी है, लखत है कि। ओहो, पहले से जौन सब। चलो बस ओसे चला चले, हाँ। कहाँ घूमत हो? कतौ तो ना यार, गौनम तो गाही का, गौनम जाब गुनाह है। मनई सब घरे हैं, दुपहरिया में घूमत आप चारों वारी। यही बैठे बैठे जीव उबिया यार, तो पता नहीं कैसे रह लेत है। हाँ भाई, रह लेत है ना, घूमा इसे चारों वारी। कतो लाग जे, हो जे बुखार जुकाम तो पता चल जे तुरंते, 4 आना क दवाई न कराओ। कहत ही आँख खुलाए ले हैं। के? पड़ोसिन। कौन पड़ोसिन रे? आए जेका मेहमान कहा था। मारा, कौनो मनई है, उठाई गिर आए। हम तो चाहते कि आँख दीदा रहा था मेहमान, मेहमान बतावत हा कहानी हमका तू। वैसे ऊपर से कहत है, और आंधर हो जाए कुल घर तो हमका ना तकलीफ है। बहुत हमका जौन अटे। हाँ। का बा? ए, पूछे हम, हम कहे लिख दे है यहाँ का इनका? कहीं नाही लिखे, नाही ऐसे लिख दे। लगावा कौनो जुगाड़, यही गाँव गाँव में रह जा, जौन 2-4 हजार लेत हो, कह दे ले ले। तनी बरबो ना करत, कैसे करा जाए? का ना हो? अरे तनी बनत नहीं, मान ले भाई, बोले जाए तो थोड़ा मिलाए के। मिलावा इनका। हाँ। पुरान मनई है, तोहरे कला बा मिलावे वाली, मिलाए ला इनका। और मिलाए ली तो इनका सबका तो नाच नचा देती है, जान दाई देती तो फिर। हाँ। और न काहे के मिले ना, तो अड़ाई देब ये। हाँ, हाँ, हाँ। हाँ। कहत ही, इनके एक दमादवा है, कान निकाहे ना आवत। अरे तू। वो आई जातन, काम होई जात। तू तनी मनसेधू गिनत, मनसेधू आए बात। इनकी तरह तोड़ के उठाई गिर की तरह हमेशा ई टाइम। हाँ, वो जल्दी ना आवत, काम से आवत। ई चाउनी चाहे यहाँ जो नटे, और भाई बहादुर हो तो काम हो जा। करा कैसे लेकिन काम? बात है। नहीं लहाए ले जिन्हीं कब बस पर आ। जाई का? जा, एकदम देखा। वैसे मारी फरमाइशी देखी का आवत, हाँ, फंस गया तुरंत। दाव मारा, देखा का हो, दाव मारा। अति अतुना अचोड़ के जाया जी एका। नहीं हम कहे का काई चौ पर निकल जा, आवत है। हाँ, ही। अकेले रही। हाँ, पूछे हम कहे कहाँ गए, तो बताई कहीं वहीं नहीं का। अच्छा, ठीक है। हाँ। रहा ही आए? हाँ। नॉर्मल रहा, ज्यादा हाई जिन हुआ। हाँ, क्यों जाना है? हाँ। चली देखी, नहीं पता लागे, हाँ, बाम वो ज्यादा बोल देइहैं खोलिए तो कुछ न होए, जौन वहाँ सब बेकार होइए बना बनाया। और भौजी, का हाल है? ठीक है भैया, बैठे। पलागी। खुशी रहा। का ताई? ओ, नतियऊ का दिन आँख खोलवाऊ का? हाँ, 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 खोलाई तो देखत बा। अच्छा। अब दिखाता है? हाँ। चल, दिखावे करे। का ताई, अब एक आकर हमका कहू नाही, नतियऊ रहन लिया के जातेन, आय? ठीक है, जब जाऊ जरूरत पड़त त कही तो रहन, लइ गएन भैया। उ तो आइए, और लड़ाई झगड़ा अपनी जगह पे आए, एक चना दुई दाल आई। हाँ भैया, ये तो ठीक है यार। ओका मोका बिल्कुल कहू जी, कौनो, मतलब, कौनो चीज तकलीफ हो जाए, बिल्कुल पीछे जिन हटू। नहीं, बताओ। पैसा कौड़ी ना होए तो कहू। ठीक है। आय? ठीक है, अब चलता है। हाँ, कहत हई, ओ नहीं, बड़कऊ जौन अटे गवैया वैया। हाँ, हाँ, वही है। हाँ। हाँ, वो नहीं करता हम सब। और हम तो भाई कहे, भाई देखा, भाई मुसीबत में भाई साहब का आवत चाहिए। उन्हों दू जने आए। अब के आए, छोटकऊ परदेस में यहाँ, हाँ। बिट्टी घर संभारे यहाँ, मझिलऊ उतना हाली अउतेन नाही, वो अपन हाँ, हाँ, भाई हाँ, उतना ये जेकर जैसे बीतत है वैसे यहाँ अपने अपने सुखी यहाँ बस। एक जने तो वहाँ करत धरत हाँ। हाँ, वो तो आइए, लेकिन वैसे भौजी थोड़ से भाई देखा, भाई अब घर इनके यही सबको रचे सही ना है ना। का सही ना है? मतलब, वहाँ का मतलब यह है कि दवाइये सही समय करावत है ना है। आए करावत काहे के ना है? हाँ, अच्छा, खाती भौजी हो। हाँ। खाती लिखे हो कितना इनके ऊपर? कौन लिखे? ये करे आए हैं, का पूछे? नहीं, हमार का मतलब का मतलब बात है? भाई, अपन हाथ जिन कटाओ। हाँ, मार तोहसे हम बुद्धि लेबै। का भा, हियाँ का करता है? यहाँ खोदा तहाँ। का? लिखे पढ़े यहाँ, लिख दे यहाँ। का लिखाई? भुइयाँ जगह हियाँ। लिखा कि ना लिखा, उनका या काहे परेशान है? अरे, हम कहे मतलब कि अब आई तो हम इनका बता हम तो कहे आए यहाँ दुखे सुखे में बैठे हैं आराम से। अरे, दुनिया का पवारा लइके चलता हाँ। अरे हो। इनके समझाए हम समझब। भाई, हम कहे हाथ खाली होइ जाए त के दे साथ, अब बाकी हम, अब ये जौन काबू तौन कुछ तो इनका देखा सुना कराए, भौजी जौन का। अरे सुन तो। हाँ। गाँव के मनई गाँव के न होइहैं तौ के होए, आय? ठीक है, तू हमरे तो हम तोहरे। हाँ। अच्छा। चला घरे का, हियाँ फालतू ना आवा करा। अच्छा, ओए। नाहीं, आवे जाए, एक रंग से बैठे, एक रंग से बकतही करें। उनके जौन आटे, इनके ये कहे कि जैसे मान ले आए तो इनके एक और जने जौन आ, नमदऊ जौन रचे, वो चलत, बहुत सही मनई है, उनका आवे के चाहत रहन भाई दुखे में। आई है, आई है, आई है, का करेगी? चला, आई है कि नहीं है, का मतलब है? तुम परेशान हो। अच्छा, चला। ठीक है, हम जाते। काज भौजी हो, जौन कुछ हो, आधी रात की बताऊ, हम सब खड़ा ही। हाँ, जा, खड़ा रहे। बस। कुछ लावे वो इतना है? नहीं, कुछ नहीं। आ जाया हो जल्दी। हाँ, बताओ। हाँ, ठीक। चली फिर? हाँ, चलो। खुदा आया हमका लिख दिहु, इनका बताओ, ये हमार हरि लेइहैं। ना चलती है घर दुआर छोड़ के, कौनो काम तो का है नहीं। हाँ, अब काम ना, दुखे बीमारे न चली। देख के तुरंत लौटब, बतात ही पहले। हाँ, तुरंत लौट गया। माई। का? चला खा ले तनी कुछ। गाहिया खाएन? हाँ, खा के तो कहाँ होई। अच्छा, अबे तो भूख हमरे उतनी ना रही है। हाँ, जब भूख लागे तो खा ले। आज सवेरे वो नाश्ता के तो भूख ही ना लागे। अब भाई कुछ कार करी। बेटी आई गई। हाँ, भाई, दीदी, राम राम। बढ़िया है। हाँ, हाँ, बैठो। हाँ, और बैठा। नमस्ते। नमस्ते। बैठा। भले है माई? हाँ भैया, भले ही। हाँ, लड़कन भले? हाँ माई, सब भले हैं। बिट्टी फोन करिन ही, कहिन कि माई आँख खोलाए हैं। हाँ, हाँ बिटिया, खोलाए ही। तो पिरात उरात ना ना? अब पिरात रहा, दवाई डाए रही थी, दवाई खाए रही थी, आराम रहा था। हाँ, आज तो लेकिन कहाँ माई सुत गलू बहुत दिन के बाद? का करी रे दीदी, समझिए ना रहता है, बहुत काम है। कैसे ना छुट्टी रहत? अब दुनिया का काम है, अब का करी? अब देवरान जेठान होती तो तनिक छुट्टी पाई जाइत हम हो। वही तो, वही है। और निकी निकी ऑपरेशन होई, कोनो दिक्कत तो ना है भा? नहीं दिक्कत नहीं भाई, कुछ आया नहीं। आई का? आया ना, के मिल गई माई से, देखिए। समय ना लागत यह, का करी अकेल। कहाँ छुट्टी लागत यह है? अब आ रहा है तेरे पास छुट्टी। इतना देखत या काम बाटे घरे में। पानी वानी की लावा रहा है, परेशान ना हुआ। अरे नहीं, अबे नहीं माई, पी के आवत है पनिया ना। और जीजा नमस्ते। नमस्ते, नमस्ते। पहले न पहुँची आओ दीदी। का करी अब बताऊ ना, तो हम कहे कि बैठा। चली हम बैठे, तू बैठ जा। खटीवा टोप न जाए, हम सोचत हई। अरे इतना मोटा तो भाई, हाँ, सही आता है। हाँ, यही सब डेरात बाटे, वहीं कहीं। बैठा तू, और माई? और सब ठीक है भैया, तोहार का हाल है? बढ़िया है माई, ये इंडक्शन खराब रहा, ना रे बनवावे। ए बहनी, अच्छा। तू तो दबा देती है, मजे मोट हो गई हो। यही तो ना बैठत रहे हैं। माई भले आ? हाँ भैया भले, लड़का ना भले? हाँ माई सब ठीक बाटे। अच्छा, गए हाँ पानी लियावे। पियास ना लागा है माई। ई का वाले है आहो? इंडक्शन आ जनतिनिया दीदी, गैस मिलते ना बाटे, हम कहे बनवाए ले, बिगड़ा रहन ही। तो देखत ये है, नहीं, नहीं, सही करू। सही करू, ठीक है। हाँ। अब गैस ना भरावे खोर, ओइसे मिलती ना बा, का भरावे खोए? सही कहत या, रहबू फिर? ना। और बतावा, कौनो तकलीफ तो ना है ना? नहीं, तकलीफ ना है कुछ हमका, नहीं। कहाँ गए साढ़ू बा, ना दिखाता है? खान खाए के कौनो में घूमे गए। हाँ। ठीक है, अब नहीं ये दवाई सवाई डावत तो कानी का घूमत रहत ही। अरे नाही बिट्टी, यहाँ डावत ही, बस डाई के गए हैं दवाई। हाँ। का अब हमेशा छापे बैठे रही हैं? हाँ, बिना कतहूँ आयो गए इतना काम चलत। सही है माई। कमो तो है, खेती बाड़ी है, खेती बाड़ी। नमस्ते जीजा। नमस्ते, नमस्ते। साढ़ू भाई जय राम। जय राम। और हो? हाँ, ठीक है। अरे यार, कम से कम घूमत टहरत कबो कभार चला आए भाई, तू नहीं। बैठा जीजा, बैठा, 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 बैठा। जा, जा, पानी घर में पी ले, दीदी यहाँ पे, जा, हाँ, का करी। और? बस एकदम बढ़िया है। गया ना आया अब की, अबे यहीं पर आ। कहाँ जाई जो ना ते देखत का छोड़ दे का बम्बई? छोड़ दे, अब यहीं घरे में तो रही थे। हाँ। हाँ। अरे यार, कम से कम नहीं, अरे 2 महीने से हमका यहीं होई गवा, एको दिन दिखाबो न भया। असल में हम ई सोचत ही जानता है, साढ़ू भाई, कि यहीं आपन दू चार ठी गोरू भैंस जियाई ली, आई ठाए दूध के व्यापार हुआ शुरू कर दी, बम्बई उम्बई जाब ठीक ना है ना। ई तो एक नंबर का धंधा है। आ हियाँ रहब जानता है, बहुत फायदा है। घरे वो अपन देखा, अरे भाई, और खेत बारी देखा। खेतो बारी देखा और चार पैसा उबो करे। चार गाय तू जियाए लेबे, विश्वास मान ला, कम से कम नहीं तो का महीना का 30-40 हजार रुपया कतो ना गया, बढ़िया नस्ल के गाय जौन अटे। उहे सोचे ही। और तोका जौन अटे ना, हाँ, हाँ। यहीं चल के, ई जुबेरगंज मंडी में, हाँ, हाँ। ले, वही चला, तोका हम गाय खरीदवा देब, एक व्यापारी हमरे एकदम परिचय के बा। अच्छा। हाँ। और चला, जौन, ठीक है। जौन ओह टाइमिया तू हमसे कहत रहा है, असल में ओह टाइम पे देखा, हमहू बहुत दिक्कत में रहे, माना हो पाए, लेकिन अब तोहार हम व्यवस्था कइ देबे, एक बात ना है। अगर कइ देत हा, जान ले। अरे यार, कइ देबे करबे। गोल में गोली मार देब, जान ले एकदम। मान ही चला, हाँ। चार गाय में एक गाय कम से कम 40-45 हजार तक। 45। चार चौक 16, मान के चला 2 लाख रुपये में तोहार धंधा एकदम रेलो में रेल एकदम चालू हो जाए। यहाँ केहू के तेल लगावे के जरूरत तो ना रहे अपन। कुछ ना भैया, हम तोका कहत ही बढ़िया संझा सवेरे काम है। अब बाकी जौन जानता खेतवा 1.5 बीघा है, 1 बीघा हम चरी बोइ देब, यह बरसीन। बीघा चरी बोइ द्या, बस बहुत है, हम कहत ही। दुई परानी है, दुई परानी तोका 10 बेसक जौन अटे गोहूँ चाउर रेल रहे। हाँ, वहाँ बोल के आवो, रुको। प्रताप, ए भैया, भैया, का जानी कहाँ ससुर को नाती चल गए, होका मोका के बोलावा, जान चली गई, निकार बाई न करिए। का बा? काहे बोलाए, पहुँचे ना समझे में। अरे तो यही यहाँ घरा वही तनी लेटा बैठा ना तो चिल्लाए लग गया। का बा? सपन देखत हा का? सुना, सुना। लागत आइन का? का यहाँ का? हमको लागत उनके दमतवा को आई का। हाँ, हमको लागत है, देख के आई का? हाँ, देखा, देखा, देखा। हम भाई अभी ना छोड़े हैं, हुआ हुआ है, लफड़ा है गिरे से। हटावा, जाबे जिन करा, हम तो कहत है, समझ गया कि नाहीं? ओकरे बाद जहाँ कमवा करत रहे, 15 दिन के पगार धइले हैं, कहे ना देबे, हम कहे ठीक है, जिन दे भाई। जाए, जाए, ऐसे, हैं? ऐसे में जाए, केहू के नौकरी करे के जरूरत ही ना, आपन धंधा रहे, आपन फर्स्ट क्लास करा। जाने, हम तो इहे कहब भाई, बाकी तब तोहार मर्जी है। बढ़िया काम बाटे। ये समझ गया? करबे करबे, ये करबे करबे, अब करे के परबे करे। अरे जय राम, जय राम, जय राम, जय राम। हियाँ आओ। तो कहती? बढ़िया है एकदम। बहुत दिन बाद देखाना लेकिन। का करी भैया, जानता समय ना मिलता नाही। हाँ। हाँ, घर दुआरे से फुर्सत ना मिलते। निकाला। समय निकाले से निकल। हाँ। क्या हो, तो दिखाबो ना करते। अरे बोला जिन हुई जात है, आई ना 2 मिनट बैठ जाई। मनाई में रहा तनी के। अरे यार, कौनो काम से हम हलबुलान रहा हो, एक मार ना बैठे। तो इसे सबके जाना। हाँ, तो उसी और बताई। देखा, हियाँ हम उसके दुआरे बैठे हैं, मनई कहे वाले बहुत कुछ कहे लागत है। कौने मुँहे जाके? कौने मुँहे मतलब? अरे मतलब का वहीं के कह दे, कहो यहीं परा है ससुरारी में, का इज्जत रह जे, सही करत ना जाते। तू यार उल्टा बोलत है। सही चीज बतावत है, पूरे सही का बतावत है? पूरे गाँव निकरा इहे होत है, कहो यहीं डेरा डाले हैं, इनके घर दुआर ना है का? हम कहे शायद बेच डाए हैं घर और अब देखत ये हम, हाँ? और एक मनई। क्यों ना कहत है, ये या इनकर आजा, फुफकारे। आइए। अरे, गाँव निकरत जा, फुफकारे। का कहत रहे? फुफकारे कहन कि धन के चक्कर में। हे जौन करी बाबा। हाँ। इनका आँख खुलावे के रहा है, समझा? यही बिना सब, ये सब चर्चा करा, तहाँ जाए मुँह तय रकम के बात। ससुरारी उसुरारी में रहन के न चाहिए, दिमागदार हो ना रहते। अरे यार, तू तो उल्टा बात करता। तो अब उठ के चला जा मेरे दुआरे से। जा। दुनिया भरे के कबोधन करे आए हैं, जा। जे कहे ते अपने घरे कहे, हमारे हैं, हमारे हियाँ हैं। अरे, तो दूसरे मुँहे के बात हम बतावत ही, कौन हम कुछ थोड़ी कहत ही। हम सब जानी हम कभो कुछ कहे? वो कहे रहन का जा, उनका बता दे। नाही तो बात चलती है, बतिया जौन कहत है ज्यादा उठा वही, उस बात को बतावत ही। अब ढेर के नहीं, तू कानून जिन करा, जा अपने दुआरे। शर्म ना लागा? अच्छा, अब उठ के चला जा। आया ही इनका देखा, सड़ुए तहन तो है, नहु जल्दी ना ही आग डेरा हम जौन कहत है कि उठ के जा तू, अब भाग जा से। चाहे ते उ ही रहा, का क्यों रोक जा दे? यार तू जा यार। जा। रहे लगबे हियत क्यों रोक दे? जा यार तू। कहत ही फुफ्फा। हाँ। चला आया तनी के। हाँ, हाँ, चला आई अब। बहुत रद्दी बाई, कुछ भी बोलत रहा था। रद्दी ना है ना, सब थोरस बूकत हैं। उहे हाल ये है, सब वही चक्कर में है कि का कहती तेल के तेल जले, हाँ। मसौती के का फाटत बा। ये चक्कर में रहत हैं हियाँ वाले, यार, ये जनते हा, हाँ। हम बड़ी जलन रखत हैं। सोचत हैं सब कि हियाँ सबे सब केउ ना रहे, हाँ। तो सब लाई। समझा? यह सबके इनके अड़ोसी पड़ोसी और का करिहैं? बा, इनके सबके ये लागे रहत है। हैं? और सब ठीक है? हाँ, ठीक है। चला, ठीक है। पनिया पी ले। पनिया का पी। सही अंदाजे आया हाँ। का कहता? कुछ ना रहन, नहू रहन। हाँ। बोले खूब उल्टा सीधा। भड़क भड़क गई बूढ़ा, कहीं तू हमरे दुआरे जिन आवा करा। भले कहे तब इनवा मऊ करे ना, हम बोले तो तू कहे जा चला जा, हम चला, हम कहे कि हम कहे कहो शर्म ना लागत ही यहाँ। अरे मारा, तोरे कहे कुछ नहीं, हम कान कह दाएं, हम कहे कुछ नहीं मानते। हाँ। हाँ, वो एकदम टाई गिरा। मनवा देव की। बात है। कहे उनका। हाँ, हम कहे आ गया, हम कहे ठीक है। यहाँ आ जाए ना। भर दे इनका। भरे जो तो बढ़िया से इज्जत करेगा। बढ़िया बोल के एकदम आए। हाँ, हाँ। ताकि हो जाए। पन्हवा दे इनका। हाँ। हाँ, वही तो। सुना। हाँ। कहीं चला जाओ का देखा का कैसे ट्यूबवेल के पाइप खराब हो गया है। कैसे? पता नहीं कैसे काट देते हैं ससुरे काज इनके। चला हम आवत ही देख। हाँ, बांध दे वैसे, हैं? हाँ। दीदी, माई तई देखे जावा करा, जानती है? हाँ, तो देखत तो है, और के देखे, तू कई दिन आके देख लू। हम तो आया, अब रहा देख ताक ले, ओकरे बाद जा। मुला दुबराउ गए हैं थोड़ा। तो रहत न जा, का करे के है? कहत है दीदी, काका कैसे हैं? कैसन का? देख के जरत रहत न तो और हमका सभी का। अब बुढ़ापा। मयात रहन पहले काका। मयात रहन। मयात रहन, जब मयात रहन, जब से हियाँ रहे लगे, तब से देख के जरत रहत हन हमेशा। पहले काका ना जब आलू भूंजे तो उहीं से बुलावे, हम सबे भगते जात रहे गोड़ी। हाँ भाई, तू सबे आ 2-4 दिन का आवत हो, अब हम तो हमेशा यहीं रही थे ना, देख के जरत रहत हन हमेशा। यह बिना हमका देहे काका ना खात रहे। हाँ, अच्छा रहन काका। हाँ। अरे वही अभी ऊ आटे भाई। ये तो पड़ोसी को राग रहा था, बहिन बिटिया की सब ना करे के चाही कि अब दुश्मनी ना करे के चाही। अच्छा, मतलब हम दुश्मनी करत ही हियाँ? नाही, मैं का ना कहत ही। कहती बिट्टी चल काका देखी। चला देखी आई, हमका दीदी जाई को है, मुला गदेलन से बताए बनाए रहे। जा देखी आवा। चला, चला। चली आओ जल्दी ना। ठीक है, आओ चला देखी। बुढ़ापा है, मया लागत है। जा देखी आवा, देख के जरत रहत है ना, जा, जा देखत जा। चली घरे काम है, कैली कुछ अपन। काका? काका, सोवत है का? अरे। तबीयत खराब बा का? नाई बिट्टी। हाँ। वैसने जौन अटे लेट गे रात के, तो का हाल है बिट्टी? ठीक है काका, बहुत दिन होइ गे रही, मया लाग रहन ही। हम कहे देखी आई काका का। हाँ, अब सबको झूठे जिन बोला, केहू जौन अटे देखाए ना है पर तू। सही काका, मया लागिन रही। अब यार 15 दिन से एकदम जान ला कौआत है बिट्टी, भले करू आई हो। काका समझिए ना रहत, का करी, हमरे नहीं समझ में आवत। एक जने कहे चला चला, अरे वो तो जौन अटे कौनो चीज के हम कही तो भाई जौन अटे आवत जाए एकदम बढ़िया। अब बिट्टी हो, वो का खात जाऊ तू? कुछ नहीं काका। कुछ नहीं काका, सब हम सबे खाए पिए। भैया। कुछ नहीं खाए कहे काका, परेशान न हो। नाई बिट्टी, जौन अटे जौन कुछ होए, जौन अटे का ऊ का ई गरा बाटा ना है ना। नहीं काका, हम बाटा समझे तो आइत मिले। हाँ, आओ बिट्टी, कुछ कहवैया रहे। का काका? का तई, आई तोका सब का धनिक ना उलाग है का? कौन धन? आई जो ना आए। पता नहीं काका का कहत हिन, घुमाए फिराए के साफ साफ बताउते नहीं। इतना समझ में आवत काका। हम तो कहत ही सब। खुश रहा भैया। बैठा, खुश रहा, बैठा। ए, बैठ जा। बैठ। अब। का भा? ये कैसे सब इकट्ठा हो? उहे हम कहत रहन का कि माई भैया जौन अखिया खुलाए हैं ना, उहे देखे आ रहे दोनों जने। अच्छा, हाँ, तब वहीं हम कह रहे, सुबेरवा हम कहबो भाई, कहू सब ना आए हैं का? अब सुने तो आए, अब का करी? झगड़ा भया है तो हाँ इनका। नहीं, चुप रहा, झगड़ा उगड़ा ना। यहाँ करत हिन, तो यही बिना ना आई हम सबे। ओ नहीं देखी थी हरदम, हाँ, तू सब ना आए तू। उहे हमन का कहते। पहले तो हम सोची लिख दे हैं यहाँ इनका। नाही पागल भैया, हमरे सबके समइये ना ने ना। अकेल मनई अब अब उनके सबके देवरान जेठान यहाँ हुआँ पे करत धरत यहाँ, अब हम सबे अकेल अकेल कहाँ से आई? जीजा हमरे पाँच जने में है ना, तो थोड़ा हुआँ दिक्कत रहा था, तो आप यहीं पड़ा रहा था। हाँ। अरे चली आवा करा का ना करे भी ना। हम तो का आप इधर रात जा सबके बाबा। अरे नाही काका। बिट्टी तनी हमरो मनान हो जे रची से आवा करू बीचे काने ना। काका सही कहा था, मुला घर कमवा कैसन होए? अब भाई, अब अब वो उमरे ना रहते हैं काका, परदेस रहत ही ना, घरा दुआरवा हमहीं सबे के संभाले के रहत। का बताई भैया, समये ना रहत। कम से कम तू तो समझा, बोला ले फुफ्फा के, यहीं रहा, पगला जिन। वो तो दोनों जने सथवे आए ही का? हाँ, तो मिले ना हाथ। हम तो वह कहा। इनका कही थे ना, चलो माई का आँख देखि आवा, ते कहानी बतावत ही। कहाँ हुआ बैठा था? आवा, आवा, इहाँ बैठा, आवा। अरे ठीक है। नहीं रहा दे। और ठीक है। हाँ, मेहमान कहा थे, बहुत जान मया लाग रही थे, लकत रहे कौआ ते एक महीना से। का करी बाबा, समय ना लागत, तुम बतावा का करी? बाबूजी से आगा रहे, आज जोड़ तनी हमार को, वो भाई हमके भाई, वो सब ना देखा पर काम के जनी मिले बहाना का यहाँ आएंगे यार। या आगा रहन कहन तो नटे चला आवत है, घूम टहर गया, हम कहे चला ठीक है। अच्छा, का जीजा रहा है दीदी का? कहाँ? अरे माई के सेवा कइले। अरे चुप रहा, घरे हमरे समय ना आया है, गदेला है, पढ़त है, नहीं तो। देखा तो हाँ, बात दूसर है। हाँ, हियाँ स्कूल ना आया है, हियाँ स्कूल। अरे अब नाम लिखाए है भैया, तोहरे देखा सरकारी नौकरी वाले यहाँ और हम गाँव के जो नटे, ये दिहाड़ी नहीं मिलती है, बताओ क्या? ये एक बार जीजा से मांगे रहन। अब का तई मेहमान का जोड़ बेटी हो, कमा का जाए, मगर दिक्कत हो, तब तो कहती हो नहीं है, सब तोरे, तब हुआ, काहे पगलान है? और का? ए दीदी। हमार कहाँ पे, हम का करब दूसरे के धन लेके, पहले ही बताओ। का भा? हमका चले का, गदेलवे लखत हुई हैं। तू तो रहबे करबू अब। कहाँ जात या बेटी अब? अरे का भा? गदेलन से बताए के ना आई जीजा। चला ठीक है, कौनो बात नहीं। वो इंडक्शन बनवावे यार, हमके अब जाई अम्मा के देखे आई। हम तो कहते रहतू नहीं। नहीं, फिर आई जाबे एक आध दिन। कहा तई बेटी लेके चला आओ ना, तीवन का ई टैया जौन ते रहा, ई निकाला ना। या बगली में स्कूल है। हाँ। अरे अब पढ़त हाँ तो पढ़ाई बेकार होए, चलत ही नहीं भी साधन ना मिले दीदी। हाँ, जा चली जा। नमस्ते काका। अरे, जीजा नमस्ते। बुआ प्रणाम। अरे, का बताई? कहो। बेटी इनके जौन ते दिमाग का ना कुछ, हम और कुछ ना का। उनके जौन है, वो। का भा? का ना दिमाग है बतावा? अब का दिमाग, मन पहले यहाँ बैठा, सामने बैठा, पिछुआ रे बैठा, नीक ना लागत है, यहाँ लग मूड़ी पिराला, बैठा। बतावा। का ताई? हाँ। का एक पगलान नाम का ही बताओ। अरे। हाँ? कहाँ पगलान ही हम? ई टाई रहा, बिट्टी तू रहा, ये नौ रहा। का करे कि ये वो मारा मारा पीटत, जौन कुछ आए सब तोरा ही आता है। हाथ जोड़ दे बाबा, हम ये ना रह पउबे। हमरे साढ़ू जौन अटे हमका 2 लाख रुपया देता है, गाय चार पाँच ठी जिया ले, अपन जौन अटे जानता, एक नंबर का दूध बेचब ना, तो वही जौन 30-40 हजार रुपया महीना कमाओ, अपने घरे दुआरे रहब। ठीक है। खेल गए होशियारी। ससुरारी ना रहबे हम। खेल गए लेकिन ना तोहरे साढ़ू होशियारी। बचबे ना करे। ओ का खेल गए? खेल गए कि हम तनक हो लिया 2 लाख में। जा। हो लिया। कम से कम 50, कम से कम 80-90 लाख रुपया के सब प्रॉपर्टी आए। हाँ। 2 लाख रुपया देख तो का बदगा दे, ये तो का ना पर गई, जान लिया तू। बेटी जौन कहत है, हमका आपन समझू, हम सही कहती गलत। अरे, अब इनका नाज बुद्धि है, का करबे? 2 लाख बहुत है, हमरे हिसाब से ना, काका सही कहा था। अभी यहाँ भी बात सही, सही। देखा, काका? हाँ। 80-90 लाख प्रॉपर्टी है। अरे, का ये पगला ना, सड़की किनारे यार, मरबे एकदम, ये जान ले, चाहे जौन कोलबे, काबे तू तीन तोहरे ना दिमाग है, कितनी जमीन है इनके। 3-4 बीघा सुने रहे। का भूसा खाता है तू सब? एक दइया जब मांगे रहे 50,000, तो जीजा कहन कि हम ना देबे। अब काहे 2 लाख दे देत? अब वही 2 लाख दे तैयार हो गया है। ये हम सोचत है, काका भाई बतावत हैं, हमरे समझ में आवत है। ये भी ना कब जान गया। सुना। समझिए पूरी के। अब बाबूजी के अब जान लग आँख खोलवा दे, अब जान ल नाकाम हो चुकी हैं, बहुत जल्दी गेम खेलिए, क्यों न देखाए न पारबे, यहाँ जान ले। लिखवावे वाला हमका ऐसा लागत। कहो। अब यहाँ हम आइए है, पानी पत्ता दिक्कत ना। सबका अधिकार ना आया है। अरे यार, बराबर अधिकार है यार। तो हूँ रहा। तीन जने यहाँ तीन भाग लगे चाहिए, हैं? बिल्कुल। अब भाई देखा, हम का है, उड़ान बाकी तो आता 20 यही 60। 20 लाख के प्रॉपर्टी एक हिस्सा में आए। तो अरे और है यार। नहीं कहता लाख, 50 लाख ले ले, तू ही चला जा। हैं? कहाँ जाएंगे? हाँ, बात चले तो कह दे, कह दे। हाँ। माई के अब सेवा करिहे, मुलत माई बदल न जाए, सोचत ही और तो कहत रही नहीं कि जौन अटे। लेकिन इहो तो बतिया है, वो पहले से जौन अटे उनका सेवा पानी करता है। अब तो का भा करता है, तो अबे कौन सेवा करत रहन? अबे हमरे माई चलत फिरत रही नहीं, बराबर आँखी से देखत रही। करा, नहीं, एक काम करा। हाँ। आँख खुलाए हैं, जितना पैसा लाग हो उनका हाँ, भाई, कहीं करा मन से धुआई ये आटा, जो पॉइंट पे आउब्या, तुरंत पाई ना? अच्छा, तू कह दे कितना खर्चवा करे है, बताइए, तुरंत फट से निकाल के मुँहे पे मार दे। कहाँ ई के साथ, कह दे, हाँ, हाँ, मतलब ई ना हो, अगर लंबा दिया, ओकरे बाद कह दिया कि एका लिया, और बाकी जौन कुछ लेब, तो मैं इन्ना का बियान की काव दे रहा। बिट्टी काऊ? हाँ, सही कहा था काका। और एक चीज, जौन दर दर भटकत, हम तो कहब इहिन ज्यादा करत बेच ले का दुई बिस्सा, कौनो कैला बिजनेस ही। ई गाय वाय वाला चक्कर ना पीछे छोड़ दे। पागल है का? उ जान के गाय वाय खुलवाओ तो हम गाय बना देंगे जानवर तो। अच्छा ही बताओ, मान ले खुलवा दे, सब उनके नाम अभियान बइया दिए, का करबे? वो का दूध वो चलबे का तू सब? वैसे हमरे जीजा होशियार तो हइये हैं, सोचत हैं, तसला ले ले सबेरे गोबर काढ़े, भूल जाए सब। यहाँ आया गोबर पानी करे, गोबर पानी करे, हम तू भाई हमरे, हम तू कट गया है गटाई, लेकिन ना करब। हियाँ करे के ना है काका, इनका पैसा देत हाँ, कहत हाँ गाय जियाए ले, इतना दूध बेचबे, बेचा इनके बताओ त कितना मेहनत होए, एकर बतौबे ना करती। हम कहते चारा भूसा, हाँ, करब धरब, कहाँ करबे? हाँ? भाई जी, अब यार हम तो करत यहाँ आया तू जौन अटे गोबरी करे, बताओ कुछ। देखिए हम तो कह दे भाई। 2 लाख तक फंसा जहाँ पाएन ना देखे। अब तू ना ओका मोका मरबो करिए, ये कुछ ना कह पाऊगा, मैं कुछ ना कह पाऊँ। एक काम करा, चला ना हो, हम रहबाई करब। हाँ, बस, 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 बातें खत्म है, हाँ। रहा है। और का? तू जा घरे अपन रहा, अरे, यहीं रहा का, हुआ का, हिया? आ तोका जौन कुछ होए, ऐसे बात नहीं ना हम आई, एक लोटा पानी कम बैठा है। अरे, पानी वानी वाली बात नहीं है काका। इतना धन एक जने पाई जाए, जब दुई आँखी वाला हमका सबका ना है। सब बराबर हिस्सा ले आ चला, आवा, चली नहीं कब आबा? हाँ, हाँ, बस, और का? अच्छा। हाँ, चला। हाँ, भाई, जौन कहे ध्यान दे। देख ले। हाँ, हाँ, ये सब कितना बढ़िया मनई है। नहीं, अरे, एकदम बहुत जगह राजा। यहाँ चला जाएंगे, बोलबे न करी। अरे, वो एकदम बेकार आदमी है, उनसे तो मार जमबे ना करे। तब? गैन, सही चीज करेगा कि ना? एक नंबर। हाँ। और सुन, उठ ले। अपन जाएगा भी रहा है। और चली खेते में। हाँ, भाग चला। आवा। हाँ।